कोटवा वाला चौला का तू देत हो कि तोहार अम्मा देती ही कि तोहार मौसी देती ही? देखो, ऐसा है, जौन पावत हो तौन लइ लियो नीक नीक अबहीं, और नहीं तो वहू न देबे। और देखो, जाओ, जौन करे को तौन कइ लिहो। देखो दुखी भाई, जवन कोटेदार भइया देत हैं, तवन लइ लियो। इनके यहाँ नियम और कानून ऐसे है, ये सबका ऐसे देत हैं और हमहू का ऐसे देत हैं। लइ लियो जौन पावत हो, फ्री के पावत हो। बड़कऊ भइया सही कहो है, और इनके समझ में ना आई। अब देख लो, समझाए दो इनका। देखो, ऐसा है, तू गांव भरे का लूट लियो, हमसे नाई मतलब है, लेकिन हमरे गल्ला मा जौ कहूँ एक्को तोला कम दिहो, तो हमसे बुरा केहू होई ना। देख लियो, तोहार हम कोटा वोटा लेके पहुँचाए देबे, और तू कोटा वोटा सब बंद कइके और बैठ जिहो घरे, भीख मांगे लायक होइ जिहो। हम तोका आजे बताए दे, आखिरी चेतावनी है, तो जान लियो। हमरे साथे जो कहूँ गद्दारी किहो, दूसरे के अगर गल्ला काटत हो, दूसरे काटो, हमसे नाई मतलब है, लेकिन हमरे गल्ला में से जो एक्को तोला कम होइगा, तो हमसे बुरा कोई होई ना। बेईमानी करत हो। देखो, ऐसा है, तू हमार कुछु न कइ पइहो। हम आज के 35 साल से हम यह गल्ला बांटित है और 2 किलो, 3 किलो हम कम देत है। जवन जेहके मन हो, तौन ते जाओ कइ लो, हमार कुछ कइ वही ना पइहो, ठीक है? और आज से नहीं, हम बहुत पुरान हन कोटेदार। जब हम तोहरे पीछे फुरे फुर के लाग गए नहाए धोए के, तो फिर तोहार कोटा हम छीन लेबे तोहरे हाथे से। अब भीख मांगे लायक होइ जो, जैसे पहिले रहे हो, तोहार बाप दादा के हम जानित है, और आज तू नया नया बने हो और 35 साल से नहीं हो। अरे तो पावत हो फ्री के तो ओकर ले जाओ जौन पावत हो, तू हमरे पीछे काहे लाग हो? आखिर का होई गा तू, का चाहत हो तू हमसे? हम चाहित है कि हमार चार यूनिट है, चारों यूनिट के 20 किलो गल्ला होत है, हम 19.5 किलो न लेबे, और नहीं तो न लेबे, उ मंजूर है। हम अंगूठा लगाइत है तो हमका सरकार देत ही, तू नहीं देत हो, अपने घर से नहीं देती है, वहाँ कमीशन तू पावत हो। अरे यार, हम कमीशन पाइत नाई है, लेकिन हम वही में से जौन 1-1 किलो सबसे हम कम देत है, सबके में से लेत है, वह हमार हुए, वो हमहिन का मिले के चाही। अरे चलो छोड़ो दुखी भइया, का मुँहे लाग हो कोटेदार के, और जौन पावत हो तौन चलो ले लो, आधा किलो 1 किलो कम देत है, वह ले लियो। नाही हो भइया, ये पूरे गांव भरे के, पूरे मोहल्ला भरे के, पूरे मौजा भरे के ये चूतिया बनाए हैं। 1 किलो कहियो काट लेते हैं, कहियो 2 किलो काट लेते हैं, मनमानी के करत हैं ये कोटेदार। जौन मन हो तवन करें ये। ये अपने घर से देत हैं कि इनके अम्मा बैठा के दिहिन रहा कि लोग उन सबका बांट दो, कि इनके मौसी दिहिन रहा? काहे आखिर कम देत हैं ये? ये सबके देखो कस मोटान है, ते देखो, देखो, ये दूसरे के गल्ला खाए खाए कस मोटान है और 2-2 किलो, 4-4 किलो सबके में के काट लेते हैं। ये दूसरे के खात हैं, बताओ, बेईमानी करत हैं। ये सबके आँखी में धूर झोंकत हैं और घाट तौलत हैं, कांटा धरे हैं यही मेर कि वो वहन हमका सबका दिखाई देत हैं और वहन कांटा मार देत हैं, नंबर वहन डायल कर देत हैं, पहले से ठिकवाए रहत हैं। कंप्यूटर वाला कांटा है, पता नहीं कौन मेर इनके। देखो कोटेदार दादा, ऐसा है कि इनका, ये पढ़े लिखे हैं, ये नियम कानून सब जानत हैं, और इनसे उलझे के बाद में ये जान लो कि कोटा से हाथ धोए के बैठ जी हो। ऐसे अच्छा है इनका पूरा पूरा यूनिट दे दिन करो और 2-1 किलो इनका ज्यादा दे दिन करो। अस मेर मनई किहन इनका साथे लगाए रखो, इनका मिलाए रखो, नहीं तो तुम्हें रांड कइ देहैं। ठीक है भइया, ठीक है, अब यह साइत चले जाओ, हमरे यहाँ कुछ चार जने आए हैं नात बात, और यह साइत नाई, और संझा का आयो, तोहार अंगूठा लगवाए लेबे, और जवन कहियो तौन दे देबे, और पूरा दे देबे, तुहें हम कम ना देबे हो। अरे यार, अतना तो हम कहि देइत है, कहूँ तुहका हम आपन मेर मानित है, और तुहका हम कुलिहों दे देबे, और गेहूँ कहियो तो गेहूँ दे देबे, चावल कहियो तो चावल दे देबे। ठीक है, अब हम जाइत है अपने घरे, लेकिन ई जान लियो, हमरे गल्ला मा एक्को तोला कम ना होए के चाही, और दोनों होत हो तो दोनों दिहो, एक होई तो एक दिहो, हमसे ऐसे नाहीं मतलब है, लेकिन हमार भर हमका होए के चाही। हमार हक छीनियो ना, अगर छीनियो तो जान लो हम हियाँ से लेके दिल्ली तक पहुँचबे। बैठो, अच्छा, अब तू बैठो, वह गए, अब तू बैठो। देखो, ऐसा है, सबके मुँहे नहीं लागा जात है। कोई पढ़ा लिखा इंसान आए जाए तोहरे दुकानी पे हन, तो कम से कम उसे इज्जत से बोला करो, मान सम्मान से बोला करो। कोटेदार होई गयो है, कोनो भगवान नहीं होई गयो है, कोनो डीएम नहीं होई गयो है, ठीक है? अपने द्वारे पे हन बैठाए दिन करो, हिसाब किताब से बोला करो, और जौन हुए तौन वहका दे दिन करो, वहका खसकाए दियो, दूसरे में के एक आध किलो काट लियो, लेकिन उनके वाला उनका दे दियो। अतना बताओ, नियम कानून जानत है, अब दिल्ली तक पहुँच जाए, तोहार कोटा वोटा सब सत्यानाश कर दिए। यहके नहीं कोनो फर्क पड़त है, तोका कोनो यहके नहीं चिंता है, बस तुरंते ऐंठ जात हो, पता नहीं कौन में रहो। अरे भइया, ऐंठी ना, देखत रहो कस हमरे ऊपर इल्जाम लगावत रहा। अरे पीठ पीछे छोड़ो, ये हमरे मुँहे पे कहत रहा, तू बेईमान हो, तू सबके काट लेत हो। अरे यही मेर कहत रहा, बताओ का करी? ऊ है बड़ा दिल के साफ, ऊ पीठ पीछे केहू कहत नाई है, जवन कहे के होते तो अपने तोहरे मुँह पर कह दी, चाहे जे हुई, उनके सामने उनके मुँह पर कहि देत है, उ पीठ पीछे नाहीं कहत है। और तू चोरायो रहा, कोनो गलत कहिस? अरे तू दूसरे के खाते हो, दुनिया जानत ही, पूरा संसार जानत है, जितने कार्ड धारक हैं सब कोई जानत है कि तू उन्हीं के दिहा खात हो और उन्हीं के खात हो, उन्हीं के खाए से तू जियत हो। तो कोनो हन बुरा कहि दिहिस? उ तो सब कोई जानत है कि कोटेदार दलिद्र होत हैं, कोटेदार लोग खात हैं तो वही दूसरे के खात हैं, 1 किलो 2 किलो काटे हैं तब तक उनके रहाइस ना, वही चोरी करत हैं। अरे तो ठीक है, चोरी करत हैं, लेकिन अब वो हमरे घरे में ना आइके और चार ठो नात बात बैठे हैं, यही मेर बोले लाग बताओ। अरे यही मेर काहे चाही, तब का करी वहका हम? का करिहो? अरे वहका किनारे बैठाए के समझाए देतू, तू तो वैसे हो मोट दिमाग के, बताओ वहके सामने अंट संट बक्के लगिहो तो का करी? वहके में कि एक तो 1 किलो तू काटत हो और दूसरे में वही केहन बतावत हो कि जौन मन हो तौन कइ लियो, तो कोई अगला केहन का कही? जौन मन हो तौन करी। चलो ठीक है, अब तुहूँ जाओ और संझा केहन कार्ड लेके चले आओ और लगवा दिहो और आपन अंगूठा लगा दिहो और गल्ला लिहा जाओ वही लागे। ठीक है, फिर हम जाइत है, जय राम जी की। दादा हो, अंगूठवा लागत है, हम आए रहे गेहुआ ले और चौरा ले, दे दियो हमें। भैया हो, ये से जाओ और संझा केहन कार्ड वार्ड ले आओ, बोरी वोरी ले आओ, वही लागे गेहूं चाउर दोनों दे देबे। और ये से थोड़ा हमारा दिमाग खराब है। का होइगा दादा, काहे दिमाग खराब है? तो चलिए अस्पताल लेके। नहीं हो भैया, अस्पताल लेके न चलो, चार ठो नात बात आए हैं, उनके तई पानी वानी की व्यवस्था कइ दी और उनका विदा कइ दी, तब आओ 1 घंटा बाद। ठीक है दादा, जाइत है। जय राम दादा।